ये खतिया बहिनी दीदी, अरे हमार बूढ़ा यही मारे के बैठी रही है, जैसे आग चूल्ही करे के जूनी हुए, जैसे कहा चली पूछी बूढ़ा से काव बने काव है, तैसे हमार बूढ़ा गायब हुआ थी बहिनी। अम्मा, ए अम्मा, हम तो जानी बहिनी, यही चौराहा पर गई होइहैं, बूढ़ा होइहैं यही कहूँ। लेकिन बहिनी, यहूँ नहीं देखाती हैं। अम्मा, कहाँ चली गई हो? देखती हो बहिनी दीदी, जैसा हमार बूढ़ा करा थी, जैसा तोहरे सब कई बूढ़ा ना करती हैं। अरे, हमारे दुआरे जब देखा बैठी रही हैं, आ जैसे जनी है, अब चूल्हा चक्की का जून हुआ थी, कैसे बहिनी का जनी कहाँ टहर जात ही। अब कहाँ जाई ही, अरे का बनाई बिना पूछे उनसे। अब बहिनी अपने मन से कुछ बनाई डारी, तब बूढ़ा हमार जाना गर्दा बाद मचावा थिन कि हम का कही तोहरे सबसे। हे, देखा, यही तो हियाँ घूमत हियाँ। हम कब से घर में मलकिनिया, मलकिनिया गोहराई थी। अम्मा, आई बूढ़ा का जवन आदत बा बहिनी, हमार जीव जरी जात है। अब पता नहीं का जानी कहाँ का चली गई, ये भाव कहाँ बलाई, कहाँ हियरी, कहाँ ढूंढी वनका। आई बहिनी, इतना देर से हियरत है, कहूँ पता ही नहीं चलती बा। आ चल थई लौकी धरी बा, लौकी काट लिया भाई। आ बैगन धरा बा, बैगन काट लिया बा, भिंडी बा बहिनी, आ भिंडी काट लिया बा। आ वही में सटल्ला डारी के, आ वही में चाउर डारी लिया भाई। आ नमक पानी मसाला डारी के बहिनी चल थई सटल्ला बनाई के धई दिया भाई। हाँ, कहाँ हेरी कहाँ ना है, जब लोग का हेरा ढूंढत तब लोग तो सबके खाई पिया हुए लागे। है का हियरत यहाँ मालकिन, कब से हम तो तुम्हें घर में हियरत रहे ना, तू का हियाँ आए के हियरत यहाँ? अरे नहीं, तोहारी माई जवन यहाँ नहीं, तो बहुत देर से हियरत हैं। ए, हुआँ घर में गोहरायन बलायन, पछुआरे बलायन गोहरायन, यहाँ हम कहे नहीं चौराहा पे आई हुई हैं। आ चौराहा पे आयन, हरिये पछुआरे गयन हियरन, हे उनके घरे हियरन, पिंकी घरे हियरन, हो टिंकू घरे हियरन, कहूँ पता ही नहीं चलती है का जानी कहाँ आई। का करे का हमारे भाई का कब से हियरत है ये मलकिनिया? आई सबके खाना पीना बना तब हम कहे ना पूछी अम्मा से काव बने काव ना, तब उनके कहूँ अतै पता ही ना, ना तो काव बनाई। का रे मलकिनिया, आज हमरे अम्मा के बनवे ताई हियरत है ये ताई, हमरे अम्मा के बनवैया रही सु। देखियो बहिनी दीदी, जैसन माई वैसन पूत। ऐसे उनका नाई है नी बहिनी दीदी, हवाई मारे के बैठी रही है, बैठी रही है, जैसे खाना पीना बना के जून हुए तैसे गायब हो गई है। आओ, देखतिया, कहते तोरे माई के हियरत है, आज चूल्ही करे के जून भवा बा तो कहता हमरे माई के चुरावे के ताई हियरतिया, हाँ? बताओ बहिनी दीदी, इनके माई के चुराई के खावे, हाँ? मुर्गा मछरी भाई हैं। का करी बहिनी दीदी, हमार तो नसीब खराब रही, इनके साथे हमार शादी बियाह होइ गवा। हाँ, नाहीं तो बहिनी देखतिया, हाँ? आ केहू का मन से भी ऐसे कहा थे कि हमरे माई के चुरावे के ताई हियरतिया, हाँ? बताओ बहिनी, कहूँ मनई चुरावा जात ही? अरे मालकिनिया, ताही तो तनकै भरे पुलुक्का छाँटै लागा थी। अरे का हम ई नाहीं कहत हई कि तू हमरे माई के चुरावे के ताई हियरतिया? अतही ना हमरे माई के हियरती है, कहती है आगे चूल्ही करे के जून होई के बनावे चुरावे, तनकै पता ही नाहीं ना। त हम जानी हमरे माई के चुरावे के ताई हियरती है ये ताई। अरे हम तोहरे माई के चुरावे के ताई नाहीं हियरती हैं। चला हमरे पिछवा पिछवा परखी लागे। अरे हम तो हियरत रहे हैं का बनाई का ना बनाई। अब बूढ़े जौन बताए उहे बनाई, अपने मन से बनाई दी तो देखबे करत है हमरे जीव का लागी जात ही, तोहार माई वैसे है। या से त भैया हम एकदम परेशान होइ जाई अपने मालकिनिया से एक ताई। ए भैया, ऐसे कुछ पूछे लायक नाहीं ना, ऐसे बोले लायक नाहीं ना। जात हई हम भागी जाबा खेते बारी, जब जवाना बना रहे तवाना खाई लिया हम हुआ के चुपाई मार के, नाहीं तो। आ देखा भैया, मालकिन के हमरे बोली भाषा, जिंदगी भैया इनका हमार माई नहीं बताई काऊ बनावा काऊ खा। इतना दिन से आवत जाती हैं, इनका ना जान परे के चाही कि हम दाल बनाई लिए, नहीं सब्जी बनाई लिए, नहीं साग बनाई लिए, आ कुछ बनाई लिए। हम आई हरदम जिंदगी भैया इनका बताऊ बेचारी कि ये बनावा, उहे बनाई है ये। ए जात है भैया, हम चला जा चुपाई मार के खेते, ऐसे बोला बना, इसे बोला ही लायक ना, ना दिमाग खराब कर दिया था। अब बहिनी दीदी, ये बड़ा देर से तैयार थई, जब कहूँ अतई पता नहीं चलती है, तो चलता ना बहिनी हुए लौकी धरी बाटे, अब बैगन धरा बाटे, अब भिंडी धरा बा, अब तीनों काटी डारब, अब एमे चाउर मिला लिए भाई, अब नून मसाला पानी डाल के बहिनी धई दिया भाई, सटल्ला बनी जाए, अब वे खाई खोए खाई है माई पुतो। अब बूढ़ा हमारे बहुत चालाकी है बहिनी, जानत ही जैसे आगी चूल्ही के जोनी बा, जानत ही अब माँ के का बनाई का न बनाई, वही पैसा खर्चा करे के मारा बूढ़ा हमारे हर बार हैरान ही रहत ही बहिनी। हाँ, गायब होइ जात ही। अब जब जनी है बन जावे, अब आके पहुँचे है, हमारे बैठी रही है तो। लौकी बैगन भिंडी कई खिचड़ी गरम गरम, लौकी बैगन भिंडी कई खिचड़ी गरम गरम। हाँ तो बहिनी दीदी का करे, बनावे के जून। तो का करी बहिनी दीदी, हमहिन है, रोज का इहे आदत बा, रोज का इहे आदत बा। बूढ़न तो यही दुआरे बैठी रही हैं। आ जैसे जनिहैं अब खाना बनावे का जून होती बा, तैसे ना बहिनी गायब होइ जात ही। हाँ, तो बहिनी दीदी, हमहिन का करी, हम ऐसे रच के आज धई दियत हैं ना, 12 मेर के खाना एक टाइम बनाई दियत हैं। हाँ, तो बहिनी लौकी काट ले हैं, बैगन काट ले हैं, भिंडी काट ले हैं, और चाउर डारी दे हैं। और मसाला ननवा धई के घोरी घारी के यही में चौरा उरा डारी के बहिनी सटल्ला बनाई दियत हैं। हाँ, चाहे खाए सब, चाहे ना खाए। का करी हमहिन, रोज रोज के इहे आदत ही, हम थकी गए ना बहिनी। अब बहिनी दीदी माई किहाँ हमरे बा, त दाली बने बहिनी, भात बने बहिनी, रोटी बने, अब बहिनी सब्जी बने, आ सब चीज बनत है। आ हियाँ जब से आए हैं ना बहिनी दीदी, इहे कहत हैं तुमसे कि काहू बताई, हमारा त एकदम जीव जरी जात बा, खाना इनके खाता खाता हमारा जीव जरी जात बा। अब बहिनी दीदी बूढ़ा हमारी जवन है, उनका तो बड़ा नीक लागत है, कही है ना कि भिंडी में एक भिंडी में दुई भिंडी कई दिया, आ तब के ओका रसादार मसालेदार के बनाई दिया। अरे का कहती है बहिनी बूढ़ा का, हमरे एकदम मजा आ जाता वही भिंडिया का जूसदार सब्जिया में। और बहिनी हम का परसत ही परसत हमरे ओकलाई आवत है खाए के, काहे बहिनी एकदम हमें जुरात चली जाता है ना, जब से आए हैं नहीं यहाँ। अब बहिनी दीदी, इनसे तो हमका मनायो नाई पसाते। अब खाना तो बतिये छोड़ा, खाना तो बतिये अलग बा। बूढ़ा हैं तो मनकई हमें चाल चलन नाई नीक लागत। हमारी का हमरे एक जने है, उनके तो औरे अलग लीला रहत है। जानी बहिनी दीदी, अब बूढ़ा कहिहैं कि भिंडी जूसदार बनावा, तो जौन हमरे माई के हैं, वे कहिहैं नहीं मलकिन, भिंडी भूज के हमरी ताई के भरदा बनाई दिया। आ कहूँ बहिनी दीदी भिंडी का भरदा खावा जात है? आ हमरे माई खिया बा बहिनी ना, अरे आलू के चोखा बने, बैगन के चोखा बने, नेनुआ के चोखा बने, अरुई के चोखा बने, बंडा के चोखा बनाई लेइहैं, और टमाटर के बढ़िया वही तावा पे ऐसे फाकी फाकी काट के तड़का मार के ना, और नून मिर्चा धनिया पीस दिए हरियर, अब बहिनी ये सब बढ़िया लागत है उ चटनिया कि हम काव कही तुमसे, बिना मनकई खाए लिए, बिना मनकई। अब बहिनी, ऐसे मनई का जनी कवन व्यंजन खात ही, हमका एकदम नाई करत एकदम। अब बहिनी काव बताई, पेटवा हमारा नाई भरत बा, देखती है एकदम दुबराई के आन्हरी होइ जाती है ना, हम ऐसे खाना खाता खाता हमसे खाई ना जात, वैसे ओकलाई आवत खाना ही देखी के। अब बहिनी केहू कहे कि जूसदार भिंडी का सब्जी बनावा, तो केहू कहे कि नाही भिंडी के चोखा बनाई दिया। और जानी बहिनी दीदी, और हमारा बूढ़ा कहिहैं कि लौकी उसुन डारा, और लौकी उसुन के वकै चोखा बनाई दिया। अरे बहिनी काव कहतिया, और जौने दिन लौकी उबारी के वकै चोखा बनाई दिया बना, अरे हमारा बूढ़ा दुइना हथवा लाई खातिन बहिनी, एकदम चटकारा लगाए लगाए उनका तो मजा आ जात है। अब बहिनी दीदी, तू सब जनी कहियो सुने यार, लौकी के चोखा बनत है उबारी के। हम तो ना है बहिनी, तो बड़ी होइ गया ना, शादी बियाह होइ गवा हमार, छोटे पर से देखत चली आवत है ना अपने माई खिया। आ लौकी के चोखा तो हम कहियो सुने ना रहे हैं, यही बनावे के परत है हमका बहिनी। अब बना के वैसे सान भूज के धई दिए थी, अपन बूढ़ा दोनों हाथे खाती चटकारा लगाए लगाए बहिनी, हम तो यही में दुबराई के आन्हरा होइ जाती हैं। वही नीचे होने लाए तो किंची मिंची बोर बोर खाई लेती हैं। अब बहिनी हम हियाँ रही वही ना पाउब। कहूँ भिंडी का चोखा बनावा, कहूँ भिंडी का जूसदार बनावा, कहूँ लौकी का चोखा बनावा, ये कुल व्यंजन खात ही नहीं है, ये हमसे धसबाई नहीं करत। हाँ, तो हमारा भैया वैया आना वैया है, अब हम बहिनी यहीं से जाब चली, तो हम यहीं आऊ आऊ बना, और यहीं के हमें खाना पीना एकदम नहीं नीक लागत। आ एक तो बहिनी यही संझा के बनाई के धई गई है, वही बिहाना भरे खाई है बासी। अब बताओ बहिनी दीदी, कहूँ यही दिन में बासी खाना केहू खात है? आ हियाँ उहे बासी कुसी खाई अथिन सब। कहत ही हमारे सबके ये ऐसे खावा जात है। हमका भावे न हो, हमका भावे नहीं कहीं भोजन सखी, रहब न एक दिन सखी न। हमका भावे नहीं कहीं भोजन सखी, रहब न एक दिन सखी न। यही हमारा भौजी का जानी काव काव कहती है, हम तो समझिन नाई पाई। ए, जौने दिवस के हमारी भौजी आइ गई बा ना, ये कोई बोलिए हमरे सब नाई समझ पाई थी।